जात बा, भैया फोन किहे रहन, "तैयार रहो दीदी, हम आवत हई।" अब टाइम तो होता, अब तैयार रहब तबे तो अइहें। अब टाइम जाइत बाटे, जल्दी से निकल के चली जाई। तभी देखी बूढ़ा वहीं दुआर में, जल्दी से उनसे मिल उल ले, नहीं तो वहाँ आ जाए तब लेट होई लागे, गोड़ो धरे में टाइम होइ जाए मजे तो। अम्मा जब ये रहे, अब नैहरे का कहत हऊ है? नहीं, नैहरे नहीं जाए बाटे इधर। होली रहा, होली निचकान बाटे, खेल के चली आई सबसे। अरे होली निचकान ना निचकाई है, एथिया के देखे। अब सखी सहेली कुल आई होइहीं, ये लखत होइहीं। नाही, अब देखत हऊ, हमरे आखिरी दिन आई ने, तू सब जाबो होली खेले है, होली खेले का जाओ, अब होली रात खेले के। अरे तो कुछ बने नहीं, सब जाबे, अपन खाओ तो सब हम चली आओ मनाए ना। नाही, ना जाए बाटे इधर। मतलब ना जाए, बस ना जाए बस। जाए दे तू, एक दिन, एक रात खाई रुकब बस। अरे होली एक अपने घरे खुद खेलू, हमरे गाँव में तो इतना खिलवाड़, इतना लड़कियाँ हैं, खुदे आवत हन हमरे घरे खेले ले। हम लड़के से खेले थोड़े जाबे, हमार सखी सहेली कुल आवत हन, मार कुलाई पहुँची होई। अरे आवत है सखी सहेली, तोरे टाइम बाटे, आवत जात हैं, तोरे टाइम ना आने फिर जा। तब ये हम कहाँ खेल पाउब? ये कोई गाँव को आवत हन, जान तू इतना अच्छा लगते। अरे हम गाँव के मेहरारू बोला दे खेले के। गाँव बहुत बिटिया पतोह आई हैं, और हमें ये खेल लूँगा तुम्हारे। अब जितना सखी सहेली साथे खेले में अच्छा लागत है। ए, फोन करके बुला ले थे अपने सखी सहेली ना। अरे तो ये आई सब नैहरे में आई, नैहरे में सबके टाइम छुट्टी मिले खावे दी जाके सब ससुरे ससुरे गई। नहीं भाई, हम न जाएंगे, हमें नहीं अच्छा लागत है, हम न जाएंगे। जा घरे में, जरूरत नहीं है। जाए में देर होत है? ना। अब हम तैयार है, भैया हमार फोन किए रहन। अरे तो भैया तो फोन किए, हमसे बताने को आकर कि हाँ, हम आवत है या नहीं है। तो मोबाइल हमरे लगे बा, तोहरे लगे बा? जब तोहरे कुल मलकिन हो तो न जाए, जब तो गिर जा। जब तोहार कुल मलकिन हो, जो अपन बहिन की नहीं है, कुल मलकिन तो ही हो, तो हमार बेटवा ना आए तो हम छोड़ जाए, तो ही है। और उनसे पूछ लिया था फोन करके। अरे, ई कोनो नियम हउवे, हाँ? जब जाए शुरू करे तो हम पूछ लूँ, का पूछ लूँ भाई? का मतलब बा पूछे के? नहीं जाएंगे। अब बतावा, इतना दिन अब हम छुट्टी लेत रहे, जाए भी तब वो नहीं आवत। साल भरे दिन रहा होली के, अब तू नहीं आ जात हो। देखा, सरसों काटे के बाटे इहे, ओका पीटे के बाटे सरसों इहे। उससे कुछ रहे दू, हम आओ एक दिन पीट के कुल निपटा दे रही हम। रोज ना पिटा दे, एक दिन कैसे पीट लेबू? अरे नहीं, पीट लेबै हम। नहीं जाए के बाटे इहे। जा घरे में। जाए न देबू का? नहीं, जा घरे में। तो हमार कुल सजब बेकार कर दू। ये सच के इहे हम जात है। ये ना जाते कि हम आदत के वो सियानक ले बनाई के और जात है, जा कैसे जाबो, हम जा ही न देबै ये। जाए दे। का बताई, दिन हमारे ऐसन खराब होइ जात है ना, जब का हम तैयार हो कतो जाए भी जा, चाहे नैहरे, चाहे सहेली के यहाँ, चाहे कतो भी जाए पहुँच जाए, तबे बूढ़ा हमरे बीच वही कट जात है, जाए न जाइए। अब कहाँ जा कैसे अब हम बेकार कर देती हैं। अब बताओ, फोन किए रहन, अब नहु लखत होइहीं, दीदी हमार तैयार भई हो, जाए लिया, चाहे कुछ सखी सहेली आई जुटी होइहीं, खेले भी जा, अब तुम जाए न पाओ, खेला पाओ। ये तो हमें बुरा ही लागत तब, जब ना जाए पाए हम। जब हो तब, जब हो तब हम जाए, बिचवई पर यही मारे सोचे थे, पूछबन करी, इससे अपन निकल लेवा करी, अपन धीरे से सही रहत है। अब कतौ जाके है ना, पूछबन करब, बल्कि अपन तैयार हो, कैसे गाड़ी पकड़ के निकल लेवा करब, वो ठीक बात है। जब हो तब चाहे न जाइए।